कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना, तुम गणपति रूप में आना। रिद्धि साथ लेके, सिद्धि साथ लेके चले आना, प्रभु जी चले आना। अरे ई बताओ दादी, प्रभु जी आइ जइहैं तो का करबू, का मंगबू उनसे? अरे दहिजरू पुतऊ, हमार लालसा बाटे कि प्रभु जी आइ गए तो प्रभु जी के दर्शन करबे। मने हमार बचपने से ना एक ठो लालसा रहा कि हाँ, कब्बो ना कब्बो दर्शन करबे। तो अब अगर जो पूरा हो जाई तो कितना बढ़िया रही, का बताओ हम तनी तो बे। ओह लियो, जय शुरू से लइके आखिरी तक का पूरा उमर बीत गए बाटे, पता नाहीं 4-6 साल जीबू कि नाहीं जीबू, इहो बाटे। और दर्शन नाहीं दीस, बुढ़ौती में यहाँ एक दर्शन दिहे, तुहाँ का लागत बाटे? जा, यह भरम में ना जियो दादी, ई कलयुग हुए, भगवान तुमका दर्शन न दिए वाले हुए। अरे कौन ऐसा अच्छा काम कइ दिए बाटू जौन तुमका दर्शन दिए? अरे हम चाहे दहिजरू पुतऊ अच्छा काम करे होई, चाहे बेकारी काम करे होई, हम अपने भगवान कहिया अच्छे से ना मानी से सच्चे मन से, बस इतना हम जानित बाटे। और केकर का घर दुआर बिगाड़ दिहन बाटे, केकर का लूट पाट लिहन बाटे हमारे, कौन बेकार कइ दिहन बाटे केरे साथे हम, जौन तो हमें का हम सुनावत बाटे। और तोरही साथे कौन ऐसन बेकार कइ दिए बाटी, ये का बताओ हम्मे? अरे गलत हमरही साथे ही तो आज तक गलत करत चली आए बाटी दादी तू। अरे बताओ, तोहरे चलते तो हमार शादी बियाह नाहीं हुआ था। अरे कौनो रिश्ता कौनो के आवत है, तुरंत यह बता के भेज देत हो। अरे अब भाई हमार नतिया लड़िका बाटे, अरे तुहे हम लड़िका देखाइत बाटे, मने मोछ दाढ़ी हमारे नाहीं आए बाटे, तो तुहे हम लड़िका लागित बाटे का? अरे हाँ, हाँ, बहल्लऊ, शादी बिना दुबरान बाटे तू एकदम से ना। होई के बाटे, जवान होई के बाटे ना, चार लड़किया का बाप लागत बाटे तू, इतना बड़ा होई गयो बाटे। मने बताओ, शादी बियाह के समय जब आई तबे तो करबो तू, कि ओकरे पहले न कइ लेबो? और एक बात बताई दादी, सबके दादी हुआ थी कि चाहत थी कि हमरे नाती का शादी हुए और हम देखी, मने और कितना बड़ा हम होबे, 20-21 साल का होई के बाटी, बुढ़ाई जाबे, जब कौनो लड़की आई देखी हमें पसंदे ना करी, तब तू हमार शादी का हाँ हाँ भरबू। और सबके सपना हुआ था कि अपने नाती के यहाँ शादी देखी, लेकिन तू ना देखे वाले हो, तू ऐसा भगवान का प्यारी हो जाबू, परलोक सुधार लेबू, जानी वैसा है। अच्छा चुप रहा बहल्लऊ, जब शादी ब्याह के समय आई तो होई जाई। जान पाए बाटे, जा अपने अम्मा के बुला के लेके आओ, खाना दे खाई, भूख बहुत जोर कहिया लाग बाटे, जा जा बुला के लेके आओ तुरंत तो। देखो दादी, तुमका हम का लागित बाटे कि हम बुलावे जाबे? हम ना जाबू अब बुलावे। एक बात का तुम ध्यान रख लियो, भगवान मुँह दिहे बाटे और आवाज निकाल के बुलाए लियो, घर में होइहैं, अब्बे निकर के अइहैं तुरंत, खाना पीना दे दिहैं, जान पायो है? अरे तो ना जाओ बुलावे तू, ना जाओ, बिहान से मांगो 1 रुपया तू, पाई गयो तो फिर ओकरे बाद देखो तू, एक छटाक ना देबो, 1 रुपया ना देबो, फूटी कौड़ी, इहो जान लियो तू। अरे तो ना देव ना, का हम तुम्हरे भरोसे जीत है दादी? तुम्हरे भरोसे हम नाहीं जीत है। भगवान हमहू दिए दे बाटे, जांगर होई के बाटे, काम कइके हम पैसा कमा सकित है, अपन खर्चा चला सकित है। एक बात जान लियो तुम। अरे ए ललिका, ललिका, ए दखिनहिया, मोटकी, कहाँ बाटे रे? कुल मिला एकदम से ना मरी के बाटे, कब्बे से नाहीं गोहराई बाटे तुमन कहिया, सुनात नाहीं बाटे? आय, यही लागे सोवे लाग बाटे हो। अरे लाओ खाना पीना दे दियो, खाई लिए हमहू, फिर ओकरे बाद चाहे सो चाहे मरई जाओ, हम्मे नाहीं दिक्कत बाटे। अरे हम्मे खनवा तो आ गई रे कौनो। यही मेर घोर बेइज्जती दादा, ई की बलावे पहिया ना सुने। अरे जब पतोही तहार इज्जत नाहीं करत ही केहू, तो बताओ नाती कैसे इज्जत कैले हैं? अरे ललकी, मोटकी, दखिनहिया, अरे कौनो सुनत बाटे रे, कौनो काने तरे आवाज जात बाटे, घोड़ा बेच बेच सोई के बाटे, का लागत बाटे हम्मे? अरे बैठी कब से चिल्लाइत बाटे, आए नाहीं सकत बाटी केहू जनी, आए, अइबू कि नाहीं अइबू? हे भगवान, यह बुढ़ौती मइया हमार बेड़ा तू ही पार कर सकत बाट्यो। मने बताओ, पतोहन के अपने कब से बलाइत बाटे कि आए खाना दे दियो, लेकिन कौनो भतार काटी हमार वाली सुनत नाहीं बाटी। मने हमार कौनो इज्जत नाहीं है घरा में का? हमार कौनो मान सम्मान नाहीं है कि बूढ़े कौनो मानत है कि नाहीं मानत बाटी? आवे आज भौजी लोग कहिया ना गोड़ तूर देन तो फिर ओकरे बाद हमार नाव नाहीं उड़बैता। इहो जान लिए। बेटवा हमरे दहिजरा के पूत बाटे खाली खाल हरामी, नाहीं तो बताओ हमार सुने ना है। मने आज हमार बेटवा अगर जो यही मेर कुलायक ना निकला होते, तो हमरे पतोहन के यही मेर हिम्मत ना रहा कि बूढ़ा तनिको भर इज्जत ना दिए, उनके एक चक्कर बलावे पहिया ना सुने। आजकल के जुग जमाना यह बाटे कि मने बताओ, शादी बियाह बेटवन कहिया कइ दियो और घर में तनिको इज्जत नाहीं रहत सास ससुर कहिया, और यही मेर चलती आए बाटे, यही मेर हमरे साथे हुअत बाटे। आज बेटवन कहिया अपने यही मेर तूरा वही लागे कि वनही लोग का जनी है। अरे सुनत हो भौजी लोग, आय, आय बाटी अपने माई खिया सना तोहरे लोग एकदम सना महारानी बन के, आय घरा मइया सोवे खत्ती नाहीं बियाह कइके लाए बाटी तोहरे लोग कहिया। अरे घर के काम काज करे खत्ती, मने थरिया बर्तन ऐसे पड़ा बाटे, ये का आय कहिया धोए सकत बाटी कि नाहीं धोए सकत बाटी? अपन घर दुआर बहार लियो, तमे चार ठो नात बात आवे तो ओकरे बाद देखे कि हाँ चलो घर में साफ सफैया बाटे, लेकिन ये लोग तो बलावे सुनते नाहीं बाटे एकदम सना। चुपचाप मार कहिया घर में से निकल आओ, नाहीं तो मिट्टी के डार कहिया घर दिया फूक हम। एक बात का ध्यान रख लियो। यही के नाते दादी, यही के नाते हम कहित बाटे, अरे हमार शादी बियाह कराए दियो, अपने मेहरारू का हम समझा के रखब कि दादी का हमरे सेवा करब ना भूले तैं। अगर तू इनके सेवा कइ लिहे तो ई जान ले जीते जी तोका स्वर्ग के प्राप्ति होई। यह कुल एका कुल हम समझा के रखबे, लेकिन तू ही तू हमार शादी बियाह नहीं करावत बाटू। अरे कराए दियो, जीते जी तुहें स्वर्ग के दर्शन ना कराएन दादी ना, तो हमरो नाव नाई कल्लू, एका जान लियो। अरे हाँ, हाँ, दहिजरू पुतऊ, हाँ। अरे तीन जने कराए के हम भोगित बाटे और तोहर बाकी बाटे, तोहरो कराए देई, फिर ओकरे बाद चली हम औरो भोगी। का भई अम्मा, बलावत रहिउ? अरे घरा में हम सोई गए रहन, जान नाई पाएन तो ये कहिन हम्मे कि जा अम्मा कानी का बलावत बाटी, तो हम कहेन तुहू चलो सथवा तो चलबे हम। अरे हाँ, हाँ, भौजी लोग, बलावत रहन तोर सबका। और केतना आखर बलायन बाटे ना, अगर जो केहू घरे डीजे बाजत हुए, तो उहो आदमी सुन लिए, लेकिन तोहरे लोग के काने तरे आवाज नाई गवा है, यही मेर के निधड़क सोई जात है। अब्बे घर में आवे चोर डाकू पड़ जाए, ओकरे बाद लूट पाट करके चल दिया, लेकिन तोहरे सब ना, तोहरे सब का कवन चिंता फिकर बाटे। और ये बाटी, मोटको, भैंसियो जिनी खाली खाल खाए खाई, लेदहा ये तो एकदम ना मोटा जात बाटी, ना कोनो काम करे, ना कोनो काज करे कहिया। मने बताओ, घरा दुआरवा पहिया ई मेर बर्तन छितरान बाटे, और उसियार भय बाटे, एका बहार सहार कहिया अपन बर्तन उर्तन धोए कहिया रख दे किनारे, फिर ओकरे बाद जाती ना सोती हो। और खाना मांगित अब्बे से नहीं, एका नहीं तोहरे लोग के सुनावत बाटे। ये नहीं देखो, ये नहीं बुझरो कहिया, ये शादी बियाह सोच पहले काव कही रहा कि अरे घर के पूरा काम संभाल लेबे हम, ऐसन कोनो काम ना है घर के जौन आवत ना हुए। और आज इन लोग कहिया 50 आखर बलायन बाटे कि आज खाना दे दियो, लेकिन ना केहू सुने वाली नहीं हुए। अरे अगर जो काम धाम करे में ना मन लागत हो, ना रहे मन हो तो चली जाओ, अपन बैग सैग पैक करो अपने माई के यहाँ, जाओ रह के वहू देख लियो कि कौन मेर नैहरे में यहाँ बीतत है, जान पाई बाटे, इतना ये अहमियत ना चली बोली। अरे तोहार गलती नाई है, तोहरन के गलती नाई है, कुल के गलती हमरे बेटवन के बाटे। एन्हा नहीं दहिजरे पूते मूड़े पे चढ़ाए लिए बाटे एकदम से ना, नाई तो आज तोहरे लोग के ये मेर हिम्मत नाई होत रहा कि ये मेर कह दियो। जान पाई बाटे, कुल गलती सज्जन गलती खाली खाल हमरे बेटवन के बाटे। अब एमे हम काव कई जन बाटे माई, हमार कौन गलती बाटे? मने साथे उठ जाओ, बैठ जाओ, थोड़े देर शादी ब्याह बाटे, मेहरिया हुए, हमार मेहरारू हुए, ओकरे साथे उठबो बैठबो ना करो। अगर जो कुछ कहत बाटे लावे कहिए तो कल ही आओ, तो कहाँ मेहरारू के सुनित बाटे? ई बात तो गलत कहत बाटी माई। अरे चुप हो जाओ, चुप हो जाओ, दहिजरू पुतऊ, तू आए तो ये बैट वाली है बाटी, बैट वाली का 50 बैट मारब वही लागे, और जाबो सुधरी। एक बात का ध्यान रख लियो, कुलिये देखित बाटे हम। अरे हम कहूँ बउरही नाई बाटी कि घर में रह के हम घर कहीं कलाकारी ना देखी कि के काव करत बाटे। ये निरहू बाटे, निरहू, ये दहिजरू पुतऊ ने का बतावे, आवो नहु घरे आज नहु बताई बाटन। आज तू पाई जा कुछ चाटे भर का, ओकरे बाद रहबो सोच तू। अरे तो का करी, का बाबू तोहार नाई सुनत रहे, तोहार वाली नाई सुनत रहे? अगर जो हम सुनिन लिहन मेहरारू कहिया शादी ब्याह भय बाटे, अगर महतारी बाप हमरे भरोसे भेजे बाटे, अगर जो ओकर वाली नाई सुनबे तो केकर वाली सुनबे हम? ये का बताओ तनिस तो हम्मे तू? अरे तो लियो बहन लऊ ना, पाई जाओ तू, बेटवा बन के हमार नाई, मेहरारू गुलाम बन के रहत रही है। पाई जाओ चाटे भर का, जब से शादी ब्याह भय, तब से बताओ बहन लऊ कहिया, कहूँ कमाए नाई जा सकत बाटी, कहूँ कमाए चला जाए, एक घर में बैठा रहत है खाली खाल घुस घुस। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, मार डारी, मार डारी हमरे मर्दे कहिया, मने बताओ, मुड़वा फाट के दादा हो दादा, कितना खून बहत बाटे। अरे मोरे राम हो राम। अरे चुप रहा, चुप रहा, भतार काट में ये बैटवा लेके बस चार बैट तू पइबू। एक बात का ध्यान रख लियो, अपने बेटवा के मारित बाटे, जान पाई बाटे, तोहरे बेटवा के नाई मारित बाटे कहूँ। एक बात का समझ लियो तो। अरे मोरे रामवा हो रमवा, मर गएन दादा, मुड़वा फट गए हमार। ए कलुआ, लई चल, लई चल हमें डॉक्टर के लगे, नाई तो हम कोमा में चला जाब। राम राम। तो भैया, इनका हम ले जेबे डॉक्टर के लगे, मार दी बाटे दादी हमरे, इनका कपार फाट गए बाटे। तो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हुए तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करके ना भूला जाई। साइड में बेल आइकन घंटी होई, ओका प्रेस जरूर कर ले जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक दूसरे वीडियो में, आज के लिए इतना ही रहा। जय हिंद, जय भारत।